के। बिटिया तो बिटिये, पतोहिया कुल सोई पड़ी बाटिन। ये पतुआ हुए दादा, यही मेर पतुआ नाहीं हुए, सात दुश्मनों का भगवान यही मेर पतुआ ना दिए। सबके खेत बारी बैठ गए, हमरे एक ठो खेत परती पड़ा है, इतना पानी डबाडब भरा है। ई नाहीं कहतिन कि लाओ हाली हाली बैठवाई ली, कितना पानी है, साइड झम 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 बरसा करत है। अब नाहीं हाली बैठाई जाए खेत, तो कैसे बिहान का जौन ना बरसे, तो चली पानी भरवाई, आए पैसा दान करी। यही मार अंधेर बाय हमरे घर मा। ये लोग के थोड़े कुछ लागत है रुपया पैसा, बेटवा तो हमरे कमात है भाई ना, जेरा जरे तो हमरे बेटवा के जरत है ना। ये लोग के का है, खाए खाए सिर्फ मुस्टंडा होत हैं, सोई हैं, पड़ी हैं, चर्बियात हैं, और का करे के सबका जीवन मा अपने। आ देखो कुंभकर्ण का बहिनियों के घूं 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 आवाज बजावत है, नाक बोलत है। ये सबके खेत बारी बैठ गए, हमरेन खाली एक ठो बाकी है। कहे रहन सुबेरे सौकरे उठ के चली हाली हाली दुई चार कोहा बैठाए लीन जाई, लेकिन देखो दादा, अबहीं तक केहू जनी के निंदिया नहीं खुला है। मोटकी, ए मोटकी, मोटकी रे, उठ जा, मोटकी भैंसिया। न कोनो हूँ, न कोनो हाँ। हे भगवान, ए सोवाई पे आग लागे, मरी जाए, सब उच्छिन होई जाए। भगवान करे जैसे आज नहीं खुलत है अखिया, वैसे जिंदगी में ना खुले। ऐसे पतुआ से तो हम जरी गए हैं, हमार जीव एकदम कचाई गए है। दिन भर ये सबका सोए का कह दियो, ना जानी कितना ये सबका सोवास लागत है। घुमटारी, ए घुमटारी, घुमटारी रे। अरे बाप रे, दादा हो दादा, मार दीस घुमटारी नहीं के। अरे बपई हो, अरे रमवा हो, हम कुछु न जगाउब, केहू का न जगाउब, के जाए इन्हन के मार खाए। ऐसे अच्छा है हम बेटवा का बुलाई देई। हाँ, हम बेटवा का बुलाई, तब्बे तब्बे वो इन्हन का ठिकाने लगाई। ये लोग का काम धाम कुछु नहीं देखात है ना, खाली सोई सोई बैठू देखात है। अब्बे हमार बेटवा आई तो ये सबके अच्छे के कुछ सोई निकारी। बनवारी, ए बनवारी बेटवा, बनवारी हो। ऐसा लागत है हमहिन कुल खाई थन, ये लोग नहीं खात हइन। तुराई के वहीं खेते में पूरा दहिया कंडी होई जात है। और ये लोग का कुछ देखात नहीं है, खाली हमरे नखिया में कुल देखाए के चाही। आज जिंदा हन तो कुल देखी सुनी त हन। बिहान का मरी जाबे तो ऐसे खेत बारी कुल जाए जर सुलुग। हाँ, तो ये सब हवा पानी पी के रही हैं। भतार काटो नहीं के, बुलाई थन अपने बेटवा का, घबराओ ना, पता नहीं वो सुनत बाय कि नहीं। बनवारी, ए बनवरिया। आई थे अम्मा, रह जाओ। अरे बाप रे बाप, ये तो बूढ़ा झिनकुआ के बप्पा का बुलावत हइन दादा। ये बुढ़ंचो मनई मजदूर नहीं लगाए पावत हइन। हमरे ही सबके काम है खेत बारी बैठावे के, हाँ नहीं तो जब ही बैठौनी आई जात है दादा, हमार जीव कचाए जात है। हाँ, ये मना कहत है कहाँ डोल जाई घर से, नैहरो नहीं बाय कि नैहरे डोली जाई। वहाँ चली जाई तो भाई भौजाई कचुअइहैं कि चलो खेत बैठावे, और ससुरे रहो तो ई बुढ़िया हमरे सबके लागी जात है, जीव के काल होई जात है। अब हम काव करी दादा, ला हाली से भागी जाई, नहीं तो अबे तो हमरे नानी महतारी आज कुल याद आई जाए। ला भागिन जाई। आओ बेटवा आओ, आओ, एक एक लाठी जब इन्हन के पिठिया पे देबो ना, तब ये लोग भाग भाग जइहें खेत बैठावे। ये लोग के दीदा नहीं लागत है खेत बारी बैठावे के। कब से चिल्ला चिल्ला जगावत हन हम, एक मिली मारिस हमार थुथुनुआ फोड़ दीस दादा। तू तो कहो अखिया दीदवा बची गए। आई थे अम्मा डंडवा लेके, तू टेंशन ना लियो बिल्कुल, आई थे। अरे बाप रे बाप, हम तो बची जाब, भागी जाब, लेकिन अब्बे ललकी झिनकी मारी जइहैं अन्ना से। बिना मतलब इन्हने मारी जइहैं, खूनी जइहैं अच्छे के। चली इन्हन का जगाई पहिले, हाँ नहीं तो। आखिर हुए हमार बहिनिये ना, बुला ली थन दादा, नहीं तो बेचारिन झूठे मारी जइहैं। ए झिनका उठ, अरे अरे तोहर बड़े जने डंडा लेके आवत हैं दादा, उठ हाली से। हाँ? अरे हमार बड़की जिज्जी डंडा, ऊ का करे का डंडा जिज्जी? तो बैठावत है हमार नानी, कब से गोहरावत है बुढ़िया। अरे उठो उठो हाली से चलो, नहीं तो पाई जाबू खाए भरे का। हाँ बड़की जिज्जी चली थन। हे गोरहरकी हे, ललकी हे, उठी। आवत है बड़े जने तोहार हे डंडा लेके, उठी उठी, हमरन जाई थन खेतवा बैठावे, तुहू हाली हाली भागी। हाँ अब्बे पाई जाबू तुहिन, हमरन के संगतिया तुहिन का मिल जाए, नहीं तो उठी जा। कहाँ रह गए हो बाबू, देर होत बाय, अबे घाम निकरी आई, एको कोहा नहीं बैठाई मिली। इन्हन का जल्दी नहीं लई चलब ना, तो जल्दी कुछ ना होई पाई। बाहर बिटियन का जगाए के आयन और यहर माई लोग पड़ी हईन। ये लोग के निंदिया नहीं खुलत है, तुहिन खोल पइबे, जल्दी आओ। कहाँ हईन अम्मा, बोलो, कहाँ हईन? आज इनके लोग के गति नहीं कई दिहन, अच्छे से अधे नहीं दिहन ना, तो हमरो नाव बनवारी नहीं। कहाँ हईन? या देखो बाबू, या देखो केस कुल पड़ी हईन। और कहाँ पड़ी रही हैं, सोई हैं? इतना भारी भारी शरीर तुमका नहीं देखात है? देखो, अखिया खोल के देखो। अरे अम्मा, हमका इतना बड़ा बड़ा शरीर नहीं देखात है कि तुमका नहीं देखात है? आय, तू चश्मा लगाए के इतना बड़ा बड़ा शरीर देखत है और हम बिना चश्मा लगाए कुछ नहीं देखी थन। का कहत हो, कुछ नहीं देखत हो? ई का पछवा कुल सोई हईन? अरे देख। अबहीं कुल मिली सूती पड़ी रहिन, बल्कि हम कुल मिला के जगाएन, और ई घुमटारी हमका एक झापड़ मारियो दिहिस। अरे मोरी माई, कहाँ इतनी घरी में डोल गइन कुल मिलिन? लागत है कुल भाग गइन तोहरे डर के मारे। चलो अम्मा, कम से कम गइन तो। हाँ बाबू, गइन तो, यह बहुत बड़ी खुशी के बात है। ठीक है, हम जाइत हन बिटियन का लइके बैठावे, अपन घर द्वार कुल देखेव। ठीक है अम्मा, जाओ। सैया धान लगावे तब जइहें, जब देबो चांदी के छतरिया नाय। सैया धान लगावे तब जइहें, जब देबो चांदी के छतरिया नाय। चांदी के छतरिया नाय, चांदी के छतरिया नाय। सैया धान लगावे तब जइहें, जब देबो चांदी के छतरिया नाय। बरखा के बुंदिया गजब चोट मारे, बरखा के बुंदिया गजब चोटी मारे। होला गुदी गुदी भीतरिया नाय, होला गुदी गुदी भीतरिया नाय। बलमू धान लगावे तब जइहें, जब देबा चांदी के छतरिया नाय। सैया धान लगावे तब जइहें, जब देबा चांदी के छतरिया नाय। हाँ माई लोग, तब्बे नहीं आवत रही धनुआ बैठावे, चांदी का छतरिया चाही अइया लोग का। हे अम्मा, हमरन केहू से कम नहीं बाटी, हमन केहू से कम नहीं बाटी। आहि रे मोरी मैया, दादा रे दादा, काहे बेइज्जती करवाए के नाते तोन्हने खेतवा में नाचे लागे, गोड़े लागे? चार मनई देखिहैं तो का सोचिहैं हमरे घर के बारे में, आय? एक तो आवे का तैयार नहीं रही माई लोगन, कि तो नाचे गावे लागी वही खेतवे में। चल रे बैठ जा, हलवाइन का बिटिया लोग, भतार काटिन का बिटिया लोग, चल बैठ, बैठ आराम से धान लगाओ, बैठ, बैठ तोन्हन बैठ। अरे सासू अम्मा, आज ना रोको, हमन केहू से कम नहीं बाटी। अरे अम्मा, का रोकत है, नाचे गावे दियो। हाँ, हाँ, भौजाइन के साथे रहि के तुहू ऐसे होई गए हो, पगलाए गए हो, भौजाइन के निहायत होई गए हो। कि तो दिदोए नहीं लागे, कि तो ये दिदा लागे कि यह कन्हैया माई के नाचे गावे झूमे लगबू तोहरे सब है। हाँ, नहीं तो जा, जौन मन कहे तौन करो तोहरे सब, तोहरे सब का केहू नहीं समझाए पाई। मनबढ़ होई गए हो, मनबढ़ तोहरे सब। अच्छा अम्मा, तू चुपाई मारे रहो, देखो केतना झम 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 मेघा बरसत बा, तो काहे नहीं केहू नाचे, आय? नाचे के जब समैया है, तो का मनई नाचे नहीं? हमरन दोनों बहिन जाइत हन नाचे भौजाइन के संगरी। हमन केहू से कम नहीं बाटी। हमहू तो केहू से कम नहीं बाटी। हम हई बहुत सुघनिया नाय, हम हई बहुत सुघनिया नाय। बलमू धान लगावे तब जइहें, जब देबो चांदी के छतरिया नाय। बलमू धान लगावे तब जइहें, जब देबो चांदी के छतरिया नाय। या देखो माई के दादा, अबहीं तक नसते रहिन तो नसते रहिन, अब तो कुदहियो लागिन भैंसियो। अब तो सारा किया कराए पे पानी फेर दिहैं ई भैंसिया लोटी लोटी के यहीं। जाइत हन हम अपने बेटवा के बुलाए के लेके आइत हन, तब तोहरे लोग के कुल चर्बी कुल हुकूमत निकारित हन। हाँ, बहुत तोहरे लोग के जवानी छाए बाय ना, यही खेते में, यही कुदास, यही नाचब गाउब कुल लागी बाय। हमार बेइज्जती करवाए में लाग है ना, तो रुकी जा, रुकी जा, जाइत बाय हम अपने बनवारी बेटवा के बुलाए के लेके आइत बाय। तोहरे लोग के कुल हुलिया हम बिगाड़ित हन, हाँ, तबे तोहरे सब सोझाबू, जाइत बाय। पतोहिया तो हमार बोरानिन है, यही में बिटियो हमार बोराई गए हैं, इन्हन के देखी देखा। हाँ, कहा नहीं बा संगत का असर पड़ी जात है, वह हाल जानो। आज जोहलिक अपने बेटवा का बुलाइब नाही ना, तोहलिक ये लोग ठौरी खोइहैं नाही। जाइत हन हम अपने बेटवा का बुलाए के लेके आइत हन, तोहलिक नाच कूद लियो, जितना नाचे कूदे का है। हाँ, अब बिगाड़ी तोहरे सबके हुलिया, जौन तोहरे सबके दीदा में डर दाब नाही बाय ना, तब सुधरबू। जाए दियो भौजी, जाए दियो अम्मा का। आज जौन होई तौन देख लिया जाई, लेकिन नाचब कूदब और मजा करब बंद नहीं होए का चाही। नाचो भौजी लोग, नाचो, अच्छे के नाचो। हाँ बहिनी नाचब, चाहे जौन आज हो जाए।